अब बताओ, हम बड़ा ही, हमार कौनो इज्जत नहीं है। कौन इज्जत रहे? गिरा रहबे, बगिया हो, बगिया है, रोड है, कौन इज्जत करे? ए, तैयारी बंद करा हो। का भा? ई काहे काटत हा तू? खरीदे है ये काम लकड़ी बिना। अरे खरीदे हा, कैसी पूछ खरीदे हा? हमरो हिस्सा बा एमा। अरे यार, कै जने के हिस्सा है, एमन बतावत हा। अरे यार, तीन हिस्सा है, बतावत हा, तू आगे जुटा। तोरे भैकरक पैसा दे, यही समझा? भैकरक दे हा? हाँ। अरे यार, रुक जा पहले। का भा यार? इज्जत से रुक जा बस। हम पहले घरे पता लगाउब, तो ओकरे बाद आरी चलाए, हम तब बता देत ही। अरे यार, जा तू पता कइ के आवा, समझा? हाँ, तो आरी चले ना चाही। हाँ, ना चले, जा, जा, हम ही यही। चला है बिना एक आखर ना पूछे पाया है। अरे यार, हमका सबसे पूछे कौन जरूरत है? हमका जे मिल गया, हम पूछ ले। अब हमका का पता कि यहाँ तीन चार जने के हिस्सा है, मना है। हाँ, तो शांत से खड़ा रहा, हम आवत ही। एक से एक पागल आ जाइए, पेड़ो काटे में दिक्कत होत रहत है। ए बकरा। हाँ, वाह। ई बताओ, पैसा द्या। कौन पैसा? अरे पेड़वा के पैसवा और केस पैसवा? कौन पेड़ यार? अरे बगियो पेड़वा बेच ना ले है, एको आखर पूछे हमसे। कौन हम पेड़ बेच ली नहीं? यार कैसे झूठ बोलत है तू, हरदम होशियारी लगावत है आप। अरे यार भैकरा यार, फालतू ना बोला, ठीक है ना? यार कैसे काटत है वो? के? अरे लकड़ी काटे वाले। हमका थोड़ी पता बा, चिल्लात है के? अच्छा, बिना पता का हियाँ बैठा है? चुप्पे पैसा दे दे बस, आधा हमका बटे चाही। अरे यार, हमका ना पता सही सही भैकरा। तू चूतिया बनावत है, डायरेक्ट ही जान ले हा। अरे यार, हम एमा जुटाई देगा था, चरी में अपन देखे यार, एक बताओ तो पेड़ बेचे। कहो ऐसे बोलबे तू? के यहाँ खरीदे बा, चला देखी के यहाँ काटा हाँ, चला बगिया में देखा, हमसे ज्यादा बाहर जिन करा। एक मिनट, हमको पैसा चाहिए बस। चला पहले तू ओसे पूछावा, ओकरे बाद चला, बस, चला, जब कही देता हूँ। चलो, आवा, चली। हमेशा जब नहीं तब ऐंठते रहत हमरे ऊपर। सब काम करते, को काम पूछा थे? अरे यार, जब हम नाहीं बेचे खाते, अगर ऊ कही थे, हम ली नहीं हो पैसा ना, तो दुगना दे पैसा। चलो, फिर नहीं लगते हैं, चला। हाँ, चला। हाँ, बा। यार भैया, दिमाग बहुत ज्यादा लगावत है। का लगाई ज्यादा, का लगाई थे? हम कहते हमारा हिस्सा ना रहा ना, हम। अरे यार, जब हम कहा था ही ना बेचे, हाँ। खेती में जुटा, हमका ना पता बा सही सही। यार, हम कहते बिना तोसे पूछन काट लेन होए। तू यार बड़ा है, बिना कुछ बोलत ना, तू विश्वास ना करता हमरे ऊपर। अरे तो का करबे, मरबे का तू? मारब ना, बड़ा भाई है। रुपया ले लेते, आगे निकल लेते, हमका सब पूछते रहे, दोनों भाग ना पूछता तू। मतलब हम तोका हमेशा वह ना काम करी जैसे सोचा था पहले करते रहे। हाँ तो चला मामला उठा, साफ हो हमारा तो, हाँ चला। एक ही का छाने में थोन लगा बिना पेड़ लेन, ओम झंझट हो गया है। पता ना हमारे छान छाय मिले कि ना मिले। ये नहीं है? हाँ, नहीं है, पूछा वैसे। कौन पेड़वा कहाँ बेचे है? अरे यार, ओका तू जाना कहाँ बेचे है ना? अरे बकुरबे। तू तो खरीदे, हाँ? हाँ, हम तो ये वाला पेड़ खरीदे ही ना। कहो, तोसी कहाँ हम पेड़वा बेचे ही? अरे तो यार भैया, हम कहाँ का तोसी हम पेड़ लीन, हम तो इनके भैकरा से लीन ही ना। अरे यार, हमारा भैकरा नहीं है। को इनके भैकरा तू है यार? कहो। अरे यार, हम ना एक जन, एको जने और रहा का, जेकर दाढ़ी मोछ है। हाँ। हाँ, तो हम उनसे लीन है यार। एका इनका सीधा ना बता पे, हमका जाएगा ऐंठा था, हाँ? अब ओका हम का जानी का आवाज तू ही नहीं है। लेकिन काटा जिन पे बता देता है। एक आखर भैया बतावे के चाहिए तोका। भैया हम पैसा दे चुका ही, समझे कि नहीं? कितना दे? 1000 रुपया। 1000 दे है? हाँ। उनका चल पकड़ा, बता देता है। उनके लगे ना जाए, हमरे लगे आए, हम काम करते हैं, चल के पकड़ा, हमका पता होता। अरे यार, का तू गए रहा, तोके ना पता है? हमका ना पता रहन। एक ही पेड़ का ले ले, सजे मारे की चैन कह दे यार, इतने छोटे पेड़ में। पेड़ अबे न कटे। काहे न कटे यार? अबे न कटे पेड़। उनका बुलाओ, उनसे समझा पहले हम। यार, तू समझ भाई, बहुत झंझटी है। नहीं, तू चला काट ले, लेकिन 1000 हमका दे दे, 1000 हमका दे दे। हाँ, पर ये पैसा अरे यार, ये 2000 लाए पेड़वे ना भाई, 1000 लाए पेड़ है, वो जबरदस्ती कर देन तो 1000 दे, नहीं तो 700-800 ग्राम बस। 1000 में ना बिचाई, 5000 हम गाड़ी तीन भाई है, एक मिनट, तीन भाई यही, अरे। चाहे जितने बेचो, तीन पूरा लागे हो हमार। हाँ, तो तीन भाई है, जा हम सब ले जा यार, सब केहू। ओमस का 300 रुपये लेबे? अरे तो यार, 300 ले जाई, जो जाई ले। हम कहते ये इतना महंग पेड़ ना है, बहुत ये सीके भरे पेड़ है, और हम थूने भी न लेते, छान छाए यही। तो ना, महंग ना, ना, जिन ले पेड़वे ना, हम तो कहते ना, ना बिचे भाई। भैया यार, हम कहते थूने भी न ले ना, तू जा अपने से कौन सी मिला, जो ना तीसर के जने। हाँ, तभी 10 मिनट तक, आधा घंटा, एमा कौनो काम ना हो चाहिए। आराम हम ही लगते पता लगाओ अबे हम। चलो, हो, चलो। बैठा है आराम से, आँख जिन दिखावा। बैठा। काटे जिन ना, हाथ गोड़ समकिया दे। हाथ गोड़ अच्छे अच्छे समकिया चुका है, तो आवा तू बताई थे। हाँ, यहाँ पेड़ काटे रोक, पेड़ तो कटबे करब आज हम। देखा था एकरा, पेड़ बेच के सोवत है। जगाओ तनी किनके तो। देख ले। ए भैकरा। भैकरा। अरे तै उठबे यार। का बा यार? का बा यार? पैसवा दे अच्छा। अरे यार, दिमाग खराब है का तो है? का भा? 5000 अबे दी नहीं, दई नहीं पाया का? हमरे पैसा पेड़ लाग है का? फालतू ना बोल्या। का फालतू बोलता ही? अरे पैसवा देबे कि ना, हमरो हिस्सा बा ओहमा। अरे इनका छोड़ा, हमार देबे, ये नशेड़ी है, इनका जिन दे, मान ला तो सुधार ले रहा थी। अच्छा, तू बड़का देता दानी बनता है। 3000 रुपया अबे दीन है, तू दई नहीं पाए, कौन मुँह दी तो? ओका ना कहत ही। तब का कहत? जो पेड़वा बेचे है बगियो, ओका कहत ही। पगला गया तेरहन का, कौन पेड़? हमहिन तो पगलाने, हर दाईं ऐसे बेच लेते, बाद में पता लागत है। अब पैसा नहीं ले, फालतू बोलता, फर्जी तू। कौन पेड़ हम बेचे ही यार? अरे यार, जौन पेड़वा बगिया में काटे था होए। अरे यार, उ कहत बा, मोछ दाढ़ी जौन तोरे भाई बा, वही बेचे ही। अरे यार, हम कहते अगर झूठ निकल के भैकरा, जान लिया, फिर गिराई गिराई मारब दोनों जने, भले बड़ा है। हर दाईं ऐसन कहत है, हमका पता बा, बाद में निकला था तोहिन। हाँ, हमहिन निकले थे, जाए, अब देखा, हम बता देते, जामुन असन का हम बेचे उचे ना। अरे यार, पेड़ काटत बा यार। अब देखा, साफ साफ बोले, साफ साफ निकल चाहता ना ये। हाँ, अब साफ साफ निकले चाहते ही, मतलब यार, तुसे ई बतावा, अगर हम पेड़ बेचित, हाँ, तो तोहका से एक हिस्सा न देइत? कौन भरोसा तो है, बेईमानी का ले जा, हजम का ले जा। हमहिन बेईमान है ये, 3000 तू ले, 5000 ये ले, अबे आज तक देबे ना भे, बताओ ता जो नाटे हम हजम सुने, ताना जिन मारा, ठीक है ना, छोट है, पढ़ाई लिखे माइंस में लगाए रहे। अरे, हम जानता ही कितना लगाए है। हाँ। माई बाबू पूरा धन धई ले बाटे तुहिन, बताओ ता कानून। अच्छा, तू नहीं पाए यहाँ? का देहे यहाँ? या ये टुटही खटिया देहे यहाँ। चुप रहा, फालतू जिन बोला अब तू। अब मूले सन का तो हम बता देते ही। पैसा जा। कौन पैसा? अरे, जवन पेड़वा बेचे यार। यार, हम पेड़ ना बेचे यार। चलो, ओके रुकवावा, मूड खराब के यार। हम काहे रुकवाई? वो कहत बा दाढ़ी मोछ वाले पैसा ले हैं यहाँ, तू ही नहा। हमरे ना दाढ़ी मोछ, इनके मान ला आदमी नहीं है। हाँ, सीधा बगिया चला बस तू, हम ये तो जाने थे। चलो, हम बताए दो उनका ससुर के नाम। अब आओ। अरे, खड़ा हो तू, खड़ा। का बता, चिल्लाता तू आए? अरे, हमका कहाँ तक पैसा दे है, बताओ। अरे, तो हम तोहका का कर पैसा देब यार? ए, नहीं तो है हमारे भाई। यार, तू सब कैसे मनइया, केका केका बलिया के चला था? अरे यार, तीन भाई यही हम। यार। पहले मुरा दो। अबे क्या दाढ़ी मोछ वाले एक दिन है, अब कहा था? हाँ। ई बताओ, हाँ, कि पेड़ पूछ केसे ते काटत रहे? अरे यार, हम इनके भैकरा से। अरे इनके भैकरा, हमहिन दू जने ही तो वो तिसरका के पैदा होई गया। तिसरका के आया? और बताओ, के आया? चौथवा। एकर मतलब तो झूठ बोलता है। भैया यार, दाढ़ी मोछ रहन यार उनके। ई न हो दाढ़ी मोछ, अरे ई न हो। उखाड़ लिया, उखाड़ लिया। अरे यार भाई, देखा, गोल गोल रहे ने, गोल गोल, मतलब मुँह गोल टाइप में रहन ही। अच्छा। ए भैकरा, ई तो भगेलुआ के वंश का कहता है। कहो, इस तरह तू आज लकड़ी खरीदे है? अरे तो यार, हमका का पता यार? रुपया, अरे तो ई रुपया बतावा। दे देबे गैर का, जो ना आज लकड़ी काट लइ जाबे तू। शांत रहा, ई बतावा। आय? उनके बगिया में जाए पेड़ काटे के रहन, जब उनका पैसा देहे यहाँ तो? अरे तो यार, हमका का पता यार, हमका पेड़ एका दिखा के गए ने यार। अच्छा, एक काम करा, चला, चला, आरी ले ला, चला। अरे ये हम तो कहते ले लिए इनके। अरे यार, ऐसे कैसे ले ले, बता, बता। का? पेड़वा तो एक दाम बताए ही ना, हम एका काटब यार। अरे तो हम वहीं भाव लाठी पाठी फोर फाड़ दे, तुम मारे। ए भैकरा, ए भैकरा, मारा जिन, इनका डायरेक्ट ले चल, उनके लिए बताई हम। हाँ, वह करता तुरंत चलो। हाँ, मारा जिन, फूल माला लग स्वागत करा इनका। स्वागत भाई होए कुछ देर में। कहाँ भगेलू बेटवा? रमेश, बाहर निकला, बताई तो का यार? सोवत होई दोपहर के में। यार बोला ना, मूड़ ना सनकाओ, बता दे। सोवत तो हम रह गए, जगा दे। कहो। निकल गए हो? ये घर है भैया उनके? हाँ, यही है। कहो। यार, इन्हें तो दिए रहे पैसवा यार। लो, पैसा वाला खजाना निकाला। किस पैसे? पेड़वा का हमरे और किस पैसा? हमारे पास ना है। अरे यार भैया, तू इनका दिए रहे यार जौन। कब दे यार, ना है। अबे झूठो बोलता है। ना। अरे यार भैया, जौन यार कल दे तो का यार, 1000 हुआ। अच्छा, ये हो? हाँ। का करे, हमको दे दे। अरे जौन पेड़वा काटे में दे रहे हैं, मतलब कि पेड़वा जौन खरीदे हैं। अबे मतलब बुझावत है, हमार पेड़ बेच के बुझावत है। तो यार, पेड़ हम का करे बेचे? अरे यार, पैसा तो का फर्जी दे दे। का करे, हमको दे रहे हैं? भैया, कहे, तू यार कहे तो यार, पेड़वा ये है, हमारे जा काट ले। ओ, अपने बगिया में दिखावे बजाय हमारे बगिया में दिखा दे कि ये पेड़ा काट ले, हाँ? ए, वहाँ नान के वहाँ खड़ा हो। ये समझ ना पाए, पेड़ अपने दिखाए रहे, ये साइड लेवल दूसरे के। अब हमसे का एक जगह तुमसे कहूँ कि अगर ना हम सोवत रहे, हमका आज दूसरे बांका, हाँ? पैसा निकाल पहले, हम आता हूँ। ए, ए, तू पैसा निकाला, मैं बताई। तू यार हमार निकाला। तू यार हमार निकाला। सुना पहले, पेड़ हम आपन देखाए, जब इनके काट ले है, तो हम कहा पैसा दे दो। अरे यार, पेड़ काटे ना फिर तो है ना, इनहु ना काटे दे ना पाए, तो ताक काटे ना ही, पैसा दे दो भैया हमका, हम पैसा इनका दे देते, फिर पेड़ काटे बापन। जब काटना है, पैसे इनका देवे तू। अरे यार, जौन पैसो भैया तो का दे यार, ओके। तो वहाँ पेड़ जा काट ले। जा, नहीं काट ला भैया। जा दिखाओ बे ओका ना, आपकी फिर दूसरा काट लगी तो। जा दिखावा ओका फिर। भैया, पैसो दे दे तू मैं। जाना, हमें इनका देख, इनका काट, ये मैंने फोन इनके वाला पेड़ मस्त लाग हमका। तू 1000 में जाबो ना करे, अब 3000 लागे, तीन भाई। अब बताओ, हम भाई, हमार कोनो इज्जत नहीं ना। कौन इज्जत रहे? गिरा रहबे, बगिया हो, बगिया, रोडे, रोडे, कौन इज्जत करे तुम्हार? अरे, तो वैसे ना बेच रही है, दूसरे रुपया दे देंगे। साथ दे आया हम महीना। चलो ठीक है, बदलाव बताइए। पैसा दे तू यार। जो खर्चा हुई, जब मिले तो ले जाएंगे तो। भैया, हम पेड़ वही ना बेचब, चाहे तू वापस पैसा पावा, चाहे जिन पावा। हाँ, ठीक है, चलो। चला, चला। भैया यार, सारे पेड़वा नीक रहन यार। ना है तो वापस जौन आपने काट के आनते। तू पैसा देबे कि ना देबे? ऊपर वाला क्या बताइए यार, तो भैया, तो बताइए, मोटर से जी। एस देखी का हम मड़हा छावे ठान ले, ओई में एक तो झंझट होइ जाती है, दिमाग खराब होइ गया है। पता ना कहाँ कहाँ घरे वाले पठे रही हैं। ऐसे लड़ा था वो। अकेला यार बोलत है, दिमाग खराब होइ गया है। हाँ, ले निकल लेंगे इसे। अब मतलब पेड़वा का है, सही ना रहा, नहीं बिना नाले बता देते। हाँ, पेड़ को बेचे हुए पैसे सोच समझ के सेवा करत है। तो हमका का पता रहन कि तोहार आटे पेड़ू, और तू ही तो दिखाया होगा। ये तो दे देती है, और पैसो वापस ना करा। नहीं, तू रहा दे, समझो, ठीक है।